अरे, अरे बाप रे, बपवा पुतवा मार डरिहे लागत है। छोड़ दे भैया, छोड़ दे। अरे मजाक करत हो। मजाक ना है, वो अपने भाषा में बोली थे हम। भौजाई हो का मजाक की, तो व्यापारी हो, व्यापारी घर रहो। अब बताओ भैया, एक जने भाई हमरे हैं जेका नाम है फिरंगी, उनसे हम कहेन कि खर के दवाई बोई दो धान मइहाँ। अब वही गए यार, मूसक दवाई बोई दिहन। अब जितना मूस रहे कुल मर गया यार। अब धान ओमन बताओ, धाने ज्यादा तो ओमन खर होइगा, अगर मुसवे होते तो कतर देते, कुछ तो फायदा हुआ, मिटाए हमें बर्बाद कइ दी तो। यार बड़ा तेज मन लाग है, बताओ हमारू कहाँ चला गया यार सामनवा, कहाँ था? ई का यार, ई तो बंडल भरा रहा, बताओ ई खाली कैसे होइगा? पक्का बताए थे फिरिंगिया के गुना काल हुई, उ ससुर हमरे चोरी चोरी में पियत है। लेकिन एक बात सही है, भला हमारे इतना तो इज्जत करत है कि हमरे सामने नाई पियत है। इतना तो दहशत होही के चाही बड़ा भाई और छोट भाई मा। हाय रे बाप, हम तो भूल गएन, बताओ। गोराई फिरिंगिया कहियो का भैंसिया वैसे खड़ी ही, 2 घंटा होई गए ना, 10 आनी की है, एक बाजी चलाई देन ना, दोबारा ओका हम देखई नाई गएन। फिरिंगी हो, फिरिंगिया, कहाँ मरत है यार? कहूँ गोली कंचा तो नाई खेले चला गए? लाओ देखी तो घरा, पहले घरा देख ली, ओकरे बाद फिर गाँव में देखी है हम। रुको। वन, टू, थ्री। का बताई भैया, एक तो है बहिर से हम कच्चा हन, एका कहना उसा लगाओ ससुरे कहिया तो ई गवा है का बोलते भूसा ले आवा एक बोरिया, एमहन डाल दीजिए। अभी बताओ एमहन भैंस खाई, भैंस खाई, ई भैंस खाई। अब भैया हमरे पर पर किया रहत है। फिरिंगिया रे, कुछ कौनो काम है, गोहरावत है जौन। यही सुनेन पर हम बोले ना है यही से। यही से नाहीं बोलेन है। का बोले तो पप्पा, सदिया मारत होइगा है? हग नाई पौते ससुरऊ नहीं के हम सदिया तय करत हैं। यहाँ हग नाई पौते हैं, शादी ब्याह का थे कचुआए है एकदम से दोनों जने। ले भैया, बाल वाल के छुट्टी पाए। अब लाओ, बहिरा कह दिया, हलुआ ले। बहिरा! हाँ। एक हलुआ भैया। जो हलवा बना के तो हम्मे का कहते हलवा बनावे? हियाँ आओ, हियाँ। हलवा नाहीं बनावे, कही थे का हलवा आवे, कही थे इसी से हलवा रो बहिरू, कच्चा की है डारत। दोनों जने कचुआए हो, एक जने बड़के भैया हमरे हैं, उन्हों दिन भर बीड़ी चाही और तमाकू चाही, गच्च गच्च यार वार थूकत हैं और कोनो काम न धंधा, पग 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 लगाए हैं। फिरिंगी हो, कहाँ रह गए हो? हियाँ इधर आओ। कहाँ मर गए इस फिरिंगिया? अरे कोहराओ, कोहराओ तो मुँह खियाएगा भैया। चल, का बड़के अप्पा? का खोले का तो? जौन पाइपिया खोले कर हम पहले न खोल के दे। अरे बाप रे बाप, इन्हें का सिखाए हो तू? का सिखाए? नहीं, लइ गए हैं दवैया के हैं तो डॉक्टर दवाई वाई दिए थे, मैंने कनों में कम सुनाई पड़े तो का करी? कहन कि अयोध्या जाए के एक मशीन लगवाई दियो, ऐसी। तो दिए कहीं सी मशीनिया? कब दी? कहीं सी एक हफ्ते में आए तो दे देबे। नाहीं भैया, एका लगवाई दियो, एकरे बगैर चले वाला नाहीं है। कचुआ है, यही सब में एकदम कचाई कहूँ एका बियाह शादी कइ दियो तो मेहरारू कही कि लइ लियो तो कही काव लइ ली। बताओ। सीधा कुल सुनत है। अरे अब कुल बहुत गड़बड़ है मामला। का चिल्लात रहे हो? चिल्लात ही रहन कि भैंसिया कहिया नादा सानी एक बाजी कइ दिहन ना। तो दोबारा चलइबो कि खाली बलबे करबो? तो बालन उतना कुल ले आदे, भूसा उसा लेके आवा, तो तू चलाए नाहीं सकत हो, मने ई बताओ पहले। मने अब हम कवन मेर के चलाए सकी थे? यक्का हेरत हो, हेक्का कह के हेक्का हेरत हो, हैं? बैठ के हर बार काम धंधा कुछ तो बिलगाड़ ना है तुम्हें। अरे यार, छोट बड़ा का कुछ इज्जत होत है कि नाहीं होत है? हम ही कुल कर कर मर जाई, तुम्हें ना करे के चाही, घरा बैठा ये करो, हम तो घास भूसा चला जाई थे। तू यार बहुत बकवास बोलत हो। बकवास नहीं भैया, बेच दियो भैंसिए। काहे बेच दी? आपने से बेच दियो। त दूध खाए के होई त पहले गिलासा लेके पहुंच जात हो, लगाए नाहीं, पहले दूध चाही। बाली काटी हम, जरी मरी हम, ओकरे बाद दूध तुहें चाही। ई कौन बात भई? एक काम करो तू, लागत है तू रही ना पइबो हमरे मइहाँ। ना, नहीं तो कौन जरूरत ना है। बहुत होई गए तोहार सबके ड्रामा हम देखत देखत पाक गए। तो दुई भैंसी, सुन लियो बात। हाँ। एक भैंस हमरे ससुरार के ही, ओम्मन तो कुछ ना दे पाए, जौन घर के भैंसी, जौन तहार दादा रहे और हमार दादा रहे, ओम्मन मा की एक भैंसी, पीछे वाला हम लइ लेब, आगे वाला तू लइ लियो। नहीं तो का, ऐसे थोड़ी हुई। कैसे ना हुई ऐसे? ऐसे बंटवारा थोड़ी हुई। भैया, खवैबा तू दूध, हम दुहब। तो खवाइब हम तो दूध, तू दुहबो तो हम का करबे? हम चलब जरब मरब यहाँ बाहर। तो भैया, हम बड़ा हन, जो फैसला करब, जो माने के पड़ी तू का ना? हम ना मानब। कैसे ना मानबो? नहीं मानब। हाँ। कैसे ना मानबो? नहीं मानब। अरे दादा रे बाबा, आए, अरे बाप रे, बपवा पुतवा मार डाले लागत है। छोड़ दे भैया, छोड़ दे, छोड़ दे। अरे दादा, मार डाली, मार डाली, सारे मार डाली। बटबो। बांट दे भैया, बांट दे अब। रहे दे, रहे दे, रहे दे, बांट दे, बांट दे। रहे दे। बहिरा तो और का चढ़े ले। अरे दादा रे दादा। बंटवारा हुई? होई जाई भैया। हैं? होई जाई बाबू। दादा रे दादा, बहुत बुरा मार मारी कुल, बपोई पुतोई एक होई गे बाप। हे भैया। लाठी डंडा लाओ, तब इन्हें सोझवाई आज। अरे, अब यही में ना करो, मने अब बताओ, घर ही के हुए मार डरबाओ। तब मने कि तो बंटवारा कर लो सही से ओका। आज पीछे के हम, आगे के तहार। यही में ना होई पाई भैया। एक काम करो। घास काटे तू जाबो, बलबो कटबो तू, खवेबो तू, दूध हम दुहब। नाइंसाफी ना करो भैया, बात ऐसा कह लियो। हाँ। गाहक लगाओ। हाँ। और भैंस दियो बेच। हाँ। जौन पैसा होए, ओमन आधा तू रख लियो, आधा हमें दे दियो। हाँ, ठीक है। ठीक है? ठीक है। तू का ऐसे ऐसे करे हो, जब सुनी नहीं पावत हो तब? अरे पोकई। हाँ भैया। अरे अबही ये देखे ना, दोनों भैया कटत मरत रहे, और देखो तो समझौता कर लीन कुल। ना जान पायो। हाँ। भैंसे बाज रहा कुल के। हाँ। और भैंसे कुल बेचे बाज रहा है। भैंसिया बेची हैं? हाँ। अरे हमरे दोनों के रहते भैंसिया बेच डरी हैं उसमें। एक काम करी थे। हाँ भैया। चली थे हम पुराने अड्डा बैठी थे। हाँ। अब गाहकी लगाओ, चाहे जय रुपया दे हैं। हाँ। भैंस बेच दे है। चलो ठीक। ठीक है? चलो, चल ले बहिरा, ग्राहक खेरो, हे, ग्राहक खेरो, ग्राहक। ठीक है? सुनो पोकई। हाँ। इनके मुहारे पहिया अगर व्यापारी आवे तो सबसे पहले हमें बताओ। इनके भैंस बिकाए ना देखे, चाहे जौन होई जाए। ठीक है भैया। जाने रहे हो? ठीक। अरे हाय भैया, केउ के भैंस पड़िया बिकाऊ? हाँ, हाँ, हाँ। नहीं बिकाऊ। आओ बाबू, हाँ, बेचा जात है, आओ। है बिकाऊ भैया? हाँ, हाँ, हाँ। हाँ, बिल्कुल बिकाऊ है। आओ, खड़िया। ठीक है, ठीक, आई था भैया। ले गड़िया वहरिया खड़ियाई दी। हाँ, ले आओ। बहुत बड़ा व्यापारी लागत है। लागत तो है भैया, बहुत बड़ा है। गाड़ी वाड़ी चलत है। बाबू, आपे के भैंसिया बिकाऊ है? अरे, बिल्कुल, मने कहूँ गउँवा वालन के बिकाऊ रही, जब हमरे बुलाए न तब। नहीं, नहीं, ठीक है बाबू। आओ, बैठो ऐसी। ए, नहीं, दोनों भैंसिए हुए? हाँ, देख लियो। फिरंगी, बैठो इधर ही, आओ। हाँ, आओ। दोनों बियान ही भैया? बताओ हो फिरंगी ने। एक बियान ही, एक गाभिन ही। अच्छा भैया। हाँ। दूधवा कै लीटर दियत है भैया? अब दूधवा तो पूछबे ना करो, दूधवा तो इतना दियत ही कि जौन पड़उआ है वो डग रहा था। हाँ, पी खाई के। मतलब हमरे कहे के मतलब कै लीटर दूध दियत है, बाल्टिया भरी जात है। अरे दूध का पूछबे ना करो यार, इतना दूध दियत ही। 16.25 लीटर संझा के। हाँ। और 16.25 लीटर 17 सुबेरे। इतना दूध तो गाँव में केहू के भैंस नाहीं दियत। खाली पेवर घास खवाई थे। पेवर घास? हाँ। ऊपर से बर्फी मार के। एकदम सफेद सफेद। बर्फी मारत हो? हाँ, अरे वह गोहुआ कटवा मर दे, और अच्छा, अच्छा। बताओ फिरंगी, हम नाहीं समझ पउते का नहीं, नहीं, तो बताई। चलौना कहो भैया। हाँ, अरे तू तोरे मजाक करत हो मजाक ऐसे। नाहीं, वो अपने भाषा में बोली थे हम। तू भौजाई हो का मजाक के, तो व्यापारी हो, व्यापारी घर रहो। हाँ? फालतू ना बोलो। तो बाबू कितना रुपया मांगत हो? पहले एक फिरंगी, एक काम करो, इन्हें जाओ पहले भैंस दिखाई। भैंसिया आओ भैया, आओ भैंस दिखाओ, आओ। देख ले भैया, आओ। देख ले भैया, थन देख लियो, भैंस देख लियो, हैं? और खात ही एक नंबर। थन वन तो है भैया। और दुधार भैंस। लेकिन ई बताओ, हाँ। कई दिन हो गया, एकर नहुआयो नाहीं है? एकर नहुआई थे, रोज नहुआई थे, पर ये ऐसन मेर ही, हाँ। कि नहुआए के बाद में संझा सुबेरे मड़िया ले लेती अपने। अच्छा। हाँ, अब संझा के लगाओ, घरे पानी वानी मार के लगाए लीन जात है। कोवा के छोड़ाए दिया था। हाँ, पर अब का है कि पेटवा भरे रहा, तो आधा धुन दी। एकर पेटो झरत है। नहीं, पेट तो नहीं झरत। अब देखो, ये गोबरा परा है। तो लिलारे कोनो चीज खाई पीबो, तुही तो तोहरे पेट छूट जाई। नहीं, नहीं, सही कहा। देखो भैया, अब देख लो, ठीक है, जौन है, अब तो दियक तो लियन भैया, लेकिन झूठ कितना बोलत हो। कौन चीज झूठाई है? दिया का तो लिलार भुसवे खवावत हो, बतावत हो बर्फी खवाई थे भैंसिया। यार, ये मर्दे जान नहीं पउते हैं। हमरे है एक ठो बहिर। अच्छा। तो वो का कहा, कुछ दूसरे तो करत है, कुछ दूसरे। अच्छा, अच्छा। वो आधे बड़े भाई हमरे बैठा है, उनसे पूछ ले। ए फिरिंगी। हाँ भैया। अरे भैया, बहुत टाइम है। अरे बाबू, रुका रहा, तई दिखाई दे तो छुआई दे भैंसिया कहीं, अब हम जाब तो छटकी। अरे कहूँ पछिया छुए आए हो, अयोध्या गए हो है? देखा तो का बात करत है। अरे तो देखियो ना भैंसिया। दिखाओ भैया, दिखाओ, छुआओ ओका। अरे अब देखियो भैया, भैंसिया। थन वन ओकर पकड़ोइबो। अरे तो भैया, हम नहीं, वो नहीं लगावत। बाबू, तू ही चलाओ। हम आए ना पाए भैया, वो बात करो। वही बात कह लियो। चलो भैया, नहीं बतवाई लियो। जौन कहा तो बाबू, कई रुपया लेबो भैंसिया? पहले इधर खड़ा हो। भैंस के पैसा दे दियो तू 70,000। बहुत ज्यादा बतावत हो। ज्यादा का हो मनो? ज्यादा ना है ना, विश्वास हो, सतरंगी भैया से पूछ लो। बताओ सतरंगी भैया, कितना गए, कितना गए? आओ इधर आओ हो, बीच में आओ, इसी आओ। 80,000 रुपया दे दियो, ले लियो। हाँ? अरे बाबू, तू और 10,000 चढ़ावत हो, ई नाई कि घटवाओ, हियाँ चढ़ावे तू आयो है। बहुत बाजार है, और इधर खड़ा हो, इधर खड़ा हो। हाँ। वजीरगंज कहाँ लइ जात हो? वजीरगंज वही का बोलते हैं? जुबियरगंज हो। जुबियरगंज लइ जात हैं। भैया, अब यहाँ खरीद के लइ जाओ 70,000 के, हुआँ 1 लाख के भैंसे बेचबो। थना वना इतना तो झमड़ा मारे ही। अब बहिरा भूसा डाल दी था, ओका खरती का भूसा डाल दी। भैया, तोरे भूसा खवावा तो बतावा तो बर्फी खवाई था, काहे झूठ बोला? बहिरा डाली सी भूसा उसवा मरते, ओका जाना। अब जौन हमरे सामने तौन हम कही थे। अरे, वह बाला धरा है, देख लियो। देखो मन, बर्फी मिलवा है कि नाहीं मिलवा है? ओका बात छोड़ो यार, तुका भैंस से मतलब है कि बर्फी है, ओसे मतलब है? भैंस से हमें मतलब भैया, तो बताइबो रेटवा, कुछ जायज बताओ, बेचे वाला रेट बताओ। अब भैया देख लो, सतरंगी भैया हमरे इन्हों व्यापारी हैं। उन्हों व्यापारी हैं, आपसे कम बड़ा व्यापारी ना आए हैं। खरीदते हैं और रोज बेचत हैं। अब बाबू व्यापारी तुहू हो, हाँ। हमहू हन, हाँ। तो सुनो, अपन लइ लिहो 10-5 हजार, लेकिन कौनो मेर मामला सलटाओ, तोरे गाँव को जानत हो। अरे गाँव को तब घोड़ा दूबी दोस्ती करी, तब चरई कहाँ जाई, वही मेर बताओ तो जौन मेर तू राग। तब तू का नाहीं कमाए खाए? अरे कमाए खाए तो हम घर ही रह गए लेके यहाँ यार कमीशन। अरे घर ही तू का तो यहाँ भाई भाई गटई काट लेते, तू घर ही वाला बता। ना हो पाई भैया। का भाई भैया सतरंगी, बहुत टाइम होइ गए, का कहा थे तुमसे, कुछ कहा था? अरे दे दियो तब, और का जब अटका है तब। बताई दियो। 70 जब कहा था तो ले लिए, 75 दे दियो। अच्छा। अरे। हाँ, 5,000 छोड़ दियो और का। चलो ठीक है तब, और का। फिरिंगी हो? हाँ भैया। भैंस बेच दियो यार, पैसा ठीक ठाक मिलत है। भैया चलो, लसरिया खोलवाओ, चलो। दे दियो। चलो। चलो भैया। भैया, भैंसिया बेच दिया। हाँ, भैंस बेच दिया का? अरे, कितने के बेचे हो? 75,000 में दे दिया का को? हाँ, 75,000 में। अरे, 1 लाख के भैंस 75,000 में दे दिया, बौरान हो। ओ फिरिंगी? महंग तो होई, अबे तो कहूँ सुनिन होई। सही भाव चढ़ा है कहा। अरे, भैंसिया के दहिया ना देखत हो। दहिया तो बहुत है भैया, बर्फी है वो रसगुल्ला ये अब भैया खरीद लिया ना, वो भावट ना मारो, ठीक है? जाओ अपने घरे जाओ। का कहत हो फिरिंगी? अब तू जौन में डिसाइड कर पाओ, वही में करो। भैंस तो ना बिकाई। अरे, मुँह का गांड कर दो। मुँह के गांड करबो भैया। मुँह के गांड वाली कौन बात है यार, भैंस ना बिकाई भैया, 1 लाख के भैंस। कहो भैया। बयाना नाहीं दिया हो। हाँ। बाबू कई दिन तोरे सबके समझ में ना आवत है। अरे भाई, 1 लाख रुपया वो कहा थे। 1 लाख कहा थे भैया, वो सुनी सोई कहूँ भैंस महंगी है शायद यार। हैं? मने पड़िया लिया चला जाओ, जौन 20-20 हजार, 30-30 हजार के पड़िया मिलत है। पड़िया नहीं तो अबहीं तक नहीं कह पायो रहा। अब चाहे जे आवे से एक मनई और आवे, कुछ और चढ़ाई दिए तो चढ़ जाबो। अब फिरिंगी इन्ने बुलाई लियो, नहीं तो अब हमार मूड सनकत है, हम आपन धन ना देते हैं, जबरदस्ती ले ले हैं हो। जबरदस्ती ना ले ले बाबू, जितना आप कहो है उतना दिए के तैयार हैं, तब काहे ना देबो? जाओ यार, जाओ, तार बट्टा बयाना ना लिहान, जाओ, जाओ, करो यहाँ से। बट्टा ना लिहान, भले ना बिकी दूध दे खावे। हमरे गउँवा में यहाँ 1.5 लाख के भैंसे बिकानी। देखा तो? हाँ, सही कहा थे। और उनका हो, अनियरे का है? हाँ, अनियरे वाला बहुत महंगा बिका है। अच्छा, ये बताओ भैया, प्रेम से, दोनों जने पटीदार तो ना हो इनके? हाँ, पटीदारे होई। अब भैया, कुल खेल हमें समझ में आइगा। समझ गए भैया, जाओ, भैंस ना बिकाई। ना बिकाई। हमें ये समझ में आइगा। अरे तू जाओ यार, समझ में का आइगा तो कि दोनों जने पटीदार हो और पटीदार पटीदार से जलत है हमेशा। कब्बो नाई जला है हमसे वो, हमेशा हमार मदद है किहिस ही। तू जाओ भैया, भैंस ना बिकाई अब। तब भैया ना देबो? अरे नाई बिकाई भैया, जब बताए दिहन तब का अरे बात बताई, जाओ चला, उन्हें ठिकनिया लिया है। अब ये कहूँ गरमाने तो तुम्हें भागत गल्ली ना लागी। ठीक है, जाओ। अब बाबू मुँह के गाड़ी करत हो, नाई देबो तो तोहार धन हुए, ना दियो। अरे तू जाओ यार, कहूँ कुकुरिन होई यार। बवाल हो जाई अब। कुकुरिन ना हो। निकरो यहीं से। देखा तो बाबू क्या बतुआत है। अरे जा हो, पैसा रही तो बहुत तुम्हें चौवा मिली है यार। नहीं, नहीं, सही कहा तो बाबू। हम ना बेच पाए, जाओ निकरो। जाओ भैया, जाओ। मने ये कुल बताओ, घर ही के हुए, लाख रुपए में 25,000 के घाटा हो जात। 25,000 रुपए का घाटा लाग जाए। देखियो, 25,000 रुपए बचवा देता। बचा तो पैसा दोस्त। हाँ। तो कहीं देखियो, भैंसिया ना बिकाए ध्यान, और तू ठीक करना बताए दियो रहा, ना तो भैंसिया तो आज निकल जाता थे। ना, तुम्हें मारना पड़ी। हाँ, चलो अब। का बताई भैया, घर से जैसे निकरेन तैसे कहि दीस, "कहाँ जात हो?" अब टोक दीस, कौनो कमो ही नहीं भो यार। अब लाओ चली घरे, आज तो दिमाग खराब होइगा।